का हो भैया? हाँ। एको जने खाली है? नहीं, खाली ना यार, हमार दिया दो हमें क्या? अरे हम ओका नाहीं पूछत ही भाई। का? धान लगावे के है। हाँ, तब तो यार खाली नहीं। हाँ, खाली? हाँ। अच्छा, कितना लेबे आप? दिन भरे के? हाँ। 1200 रुपया लागे भाई। 1200 रुपया लेबे, कम तो ना मांगत है? कम नहीं मांगत। हाँ। अच्छा। हाँ। ओकरे बाद यो जान लिया। हाँ। दोपहरे हमका बढ़िया भोजन चाहिए। बढ़िया भोजनो चाहिए? बढ़िया भोजन चाहिए। हाँ। हाँ। अच्छा। और 2 घंटा के रेस्ट चाहिए। अच्छा, भोजन में का का रहे? 12 व्यंजन होइ के चाहिए हमें। 12 व्यंजन? हाँ, हमें कमी नहीं होती। चला ठीक है, और? और का, शाम के जान लिया। हाँ। शाम की बढ़िया बकरा होइ के चाहिए। अच्छा। बकरा के साथ साथ दारू होइ के चाहिए। हाँ। इतनी व्यवस्था शाम की होइ के चाहिए। अच्छा। हाँ। और कुछ बाकी है? हाँ भाई। का हुआ भाई? संझा जब काम खतम हो जाए, हाँ। जब थका उका रहबे, अपन मेहरारू भेज दे हमार गोड़ो में। ए यार, चली भाई। ये गदहा, गदहा है। एमे यार गदहा वाली कौन बात क्या है? और ढेर दिन बाद दिहाड़ी आए, हाँ। और ओका बहियाऊ दिहा, हाँ। और करत हा दिहाड़ी, हाँ। और ओकरे मेहरारू कहता है आके गोड़ मीटे। समझत नहीं ना, चटकी बाजार यह अगर जो है, फिर लौट के ये परेशान जिन हो। भाई, यही तो सही है। पता नहीं समझता। हाँ, हाँ, ठीक तो है। देखा, हाँ। ये समय ध्यान के लगवाई तेज है। हाँ, तेज तो बा। समझता नहीं समझता। मने मिलत नहीं ना। या देखा, आई गई। का हो? ए भाई, हाँ। चलते हमारा धानो लगवा देते हैं। हमारा सब कुछ शर्तिया मंजूर है। सब शर्त मंजूर है, कहाँ से मनई तो मिलत ना है ना। हाँ, हाँ। सबके धान लग गा है। हाँ। हमारे बाकी है भाई। हाँ। चलते लगवा देते हैं। हाँ। सब शर्त मंजूर है, लेकिन एक काम करे भाई। हाँ। हमरे मेहरारू के बोला गोड़ जिन मिजाया, काहे से ना आए न गोड़ मीजे भाई। गोड़ मीजे ना आए? नहीं। तो चला फिर शर्तिया और मंजूर है ना? हाँ, सब शर्त चला ठीक है, फिर आओ। आवा भाई। हाँ, चला। चली फिर? हाँ, चला, हाँ, जा। चला, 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 आवा। अउबे दू जने।